वाला, ससुर को बदनाम किया छोला मटर वाला। गलियों में आके शोर किया छोला मटर वाला, गलियों में आके शोर किया छोला मटर वाला। गलियों में आके शोर किया छोला मटर वाला, गलियों में आके शोर किया छोला मटर वाला। मेरी जेठनी जीभ चटा के खाए दोना भर भर, मेरी जेठनी जीभ चटा के खाए दोना भर भर। जेठवा को बदनाम किया छोला मटर वाला, जेठवा को बदनाम किया छोला मटर वाला। गलियों में आके शोर किया छोला मटर वाला, गलियों में आके शोर किया छोला मटर वाला। गलियों में आके शोर किया छोला मटर वाला, गलियों में आके शोर किया छोला मटर वाला। मेरी ननदी जीभ चटा के खाए दोना भर भर, मेरी ननदी जीभ चटा के खाए दोना भर भर। ननदोई को बदनाम किया छोला मटर वाला, ननदोई को बदनाम किया छोला मटर वाला। गलियों में आके शोर किया छोला मटर वाला, गलियों में आके शोर किया छोला मटर वाला। गलियों में आके शोर किया छोला मटर वाला, गलियों में आके शोर किया छोला मटर वाला। का ए कल्लू बाऊ, आज धरियन कैसे आई गईला? जा हमार ललका चाची, आई त बुराई, ना आई त बुराई। आइल त कहलू का करे रोज रोज आवेला कल्लू, आ जब ना आइल त कहलू ना आवता कल्लू। बतावा ललका चाची, आखिर हम करी तो करी का? त कौनो काम से आयल होबे, ऐसे थोड़ी नहीं आयल होबे, ऐसे थोड़ी न केहू घरे केहू जाला बगैर काम धंधा के। अब का बताई ललका चाची, हम तोहरे के कवने काम से आयल रहनी है, न बतावत है बनत बा, न छिपावत है बनत बा। का भइल ये कल्लू बाऊ, कौनो बात हो गइल का? बड़की अम्मा और हमरे अम्मा के तू जानैलू कि ना जानैलू? ई कौने मेल करौछवा कहत बाटे? हम बड़की जिज्जी आ दखिनहो जिज्जी के भला ना जानब? ये का काहे त कलुआ बोलत बाटे? देख ला बाबू भैया लोगन, भलाई के तो जमाना ना बा। आलानी ललका चाची कुछ बतावा तो देखा ललका चाची कैसे भड़की गईनी हमरे ऊपर। का रे कलुआ, हमरे बड़की जिज्जी आ दखिनहो जिज्जी खिलाफ है आला हले त बोले, कुछ बोले त मती उनके दोनों जन के बारे में। वहाँ लोगन हमरे जान से प्यारी बाटिन, वहाँ लोगन के बारे में हम एक शब्द ना सुने चाहित। अगर हमार बड़की जिज्जी, दखिनहो जिज्जी हमार परान मांग ली है, जान मांग ली है, तो वहाँ लोगन खातिर हाजिर बा, हंसी हंसी हम दई देब, हंसी खुशी अपन जान। हे ललका चाची, तुहे हमरा कुछ बतावे ही के ना जरूरत बा, तू जा अपन जान खुशी खुशी द्या। खुद ही रे अम्मा, बड़की अम्मा तोहर जान लेवे के प्लान बनावत बाटी। तुहे हमें आलन बतावे कि ललका चाची सजग होई जाया, नहीं तो खुद ही ना तुहे बंदूक लाई के दागे दी है रतिया में, उड़ी जाबू। लोग बतियात रहन, उहे हम सुननी है कि ललकी के केहू ना, ललकी के जान मारी के ललकी के हिस्सा बखरा लाई लेवल जाई, ललकी के इतना बढ़िया घर दुआर बनल बाए, अपनाई लेवल जाई। ऐसा ना हो सकल कलुआ त जैसन कहत बाटे। हमार बड़की जिज्जी दखिनहो इतना हम्मे माने नी, हमार जान कैसे ले ली है? ई तो कहा भुलाइलू ललका चाची कि दुश्मन के दुश्मन ऐसे थोड़ी न मनई झुकावाला, प्यारे मोहब्बत से झुकावाला। आगे ललका चाची तोहार इच्छा, तू चाहे जवन करा। ए देखिला बहिनी लोगन, ऐसन ऐसन मनई बहिन परल बाटे दुनिया में। और हाँ ललका चाची, इहो कहत जानी कि ओकर मर्दा तनी बेर सहारे बाटे, हैजा बाटे, ना बा, रात में चलल जाई, दागे के चली आवल जाई। अगर तू हमरे बात पे विश्वास नहीं हो ललका चाची, तू अपन गुड्डा बनाई के ए खटिया पे धर द्या और अपने आड़े से कत्तो से चुपचाप तमाशा देखिया। आज कलुआ देख लेब हम बड़की जिज्जियो के दखिनहियो के। एकर का मतलब बा? हमार बूढ़ी बूढ़ा मर गयल बाटे, हमार मर्द कमात बाटे, त हम चाहे जियाई मार के चली जाई, हमरे आगे पीछे के खोजवइये पुछवइये ना बा। जिंदगी भर खातिर भेजी देबो, ओई जेली में जाके चक्की पीसी है। हे ललका चाची, हम देखा चलत बाटी, देखा चोरी चुपे लुके लुके आयल बाटी, बहुत बच बचाई के, नहीं त अगर यहाँ रहिया आवत रहे कि हम देख लिए ने तो जान ला बहुत दिक्कत हो जाई ललका चाची। चला कल्लू तू चला, हम इनकर खबर बहुत बढ़िया से लेत बाटी। अब ऐसे कह के हम चलत बाटी लुकाए, जब ही के वाला हमें मारे के बड़ा जोधा पैदा भयल बा हमें मारे खातिर। देखा हो हमार बड़की जिज्जी केतनी सकून का नींद सुतती बा, चली मार के भागी चलल जाई। कोहो नानी हथियारवा निकरबू? अरे मैया रे मैया, एन्हनी बड़ी पापिनी होई गई रे बाटिन। अगर कलुआ ना बतौले होते आज हमार जान गयल रहल, आज हम तो ना बचित, जिंदा मर जाइत। बहुत ही हईनी भतार काटो नहीं ते, कुछ चोरवावत लुकवावत देखी जाए नी त हमने के गोड़ उल्टे बांध के लटकावे नी पेड़े में, गाय भर बेइज्जती करे नी नानी नहीं ते। और हाँ हो हमार बड़की जिज्जी, ये करे न के खाए वाला न के पिए वाला, तबो कौनो चीज केहू के हाथे पे ना धरती। आज मार के इनका कुसवना में हमने हड़प लेवल जाई। ई शुभ काम हमार बड़की जिज्जी तू अपने हाथे से करा। अरे हमार बड़की जिज्जी, बुढ़िया उठी गई बा, चोरवा ला बंदूकिया, बंदूकिया चोरवा ला पहिले, नहीं तब इधर आ जाई, जाला हमें पकड़ उठा बड़की जिज्जी। का रे मोटकी भैंसिया, दखिनैया, तनने यह ललकी के घरा का करत बाटा, का लेवा यही आयल बाटा? अरे हमारे अम्मा, तू हू जवनी बाटू, एतना ललकी के याद आवत रहल, एतना मोह लागत रहल, तो हमने कहनी चली मिल आवल जाई, भेंट कइ आवल जाई दुनहुने। जब ललका जिज्जी की याद आ जाला बूढ़ा ने, तो न रात लौकाला न दिन लौकाला, जब मन कहाला तब चली आइला, का करी? हे देख ला भतार काटो लैला, केतना झूठ बोलती बाटिन। अब तो बूढ़ा आई गइली बाटिन, अब तो निकरी, देखी बताई यहाँ लोगन के का करे आइल रहनी है। हे बड़की जिज्जी, दखिनवा केसे भेंटिया करे आइल रहलू है, तनकी हमरे ओर ताका तो। इधरिया से कहाँ ललका आवती बाटू तू? हमने नहीं आई के तू घर खोजत बाटी, कब से चिल्लात बाटी, ललका बहिनी, ललका बहिनी। उहे हो हमार बड़की जिज्जी, तोहार दुनो जन का तमाशा देखत रहनी है लुकाई के चुप्पे से। का भयल ले ललकी, कौनो बात है का? हाँ हमारे अम्मा, यहाँ दुनो जने हमें मारे के प्लान कई के आइल रहनी, बंदूक अंदूक लेके हमें दागे आइल रहनी है। हे ललका बहिनी, बहुत ज्यादा बोलती बाटू, ऐसन इल्जाम लगाया मती, जनलू कि ना, हमने बहुत शरीफ मनई बाटी। तुहे लागत है ललका बहिनी कि हमने नहीं ऐसन कौनो काम कर सकीला? बतावा, हमने के बा एतनी हिम्मत, तनको त ना बा हमरे अंदर हिम्मत उ कुल काम करे भर के। एतना ललकी हमने दुनो तोके खातिर मरत रहनी, अपन जान देत रहनी, आज कवन बात बोल के आज हमने का एतना दिल दुखाए देहली ललकी, का बताई। हे हमार बड़की जिज्जी, तोहार का दिल दुखायल बा, हमार दिल दुखायल बा। आज तो वही बिस्तरा पे हम सुतल रही, ते अब लोगन हम मारी मारी चली गयल होता, वही सुतल सुतला रह गयल होइत हम तो। कौन सबूत बा ललकी कि हमने तोके मारे आइल रहनी? कौन सबूत बा? हे हमार बड़की जिज्जी, अपन अचरवा हटावा तो। अब देखा का निकराला ओमे से, हम ना देखनी है, वही में चोरवावलू, वही मन से निकरलू है। का रे, तोहने ने अभी कुल कांड करे लगला? बलाओ ललकी पुलिस के तो, इन्हन के ले जाए पकड़ के थाना में बंद करे, तब इन्हन के माथा ढील होई, तब इन्हन के माथा तर होई। हाँ देखा अम्मा, देखा, नहीं तू हमरे बाती के ऊपर विश्वास ना होई। हाय देखा आवा, हाय देखा का बाय। अब ललकी तंचो लेट न कर, 1 मिनट लेट न कर, बला पुलिस पहिले इन्हन के कर थाने में। का रे ललकी, हमने अपने सेपटी के माले लइके रात बिरात घूमी ला त का हम तोर जान मारे आयल बाटी? उ तो हमरे कुल लौकी गैल बड़की जिज्जी, हमारे आँख बंद रहा, तहार लोगन खोल देहला, केतना सेपटी के लइके मारे घूमत बाटा। कलुआ का भगवान जीव जांगर बनवले रहे, कलुआ अगर हमसे न बतावले होत त हम कुछ जाने न पाउत का तहार लोगन के मन में चलत बाय। को हमार बड़की जिज्जी, एठे घर में नारद पाल के तू आइल बाटू, ई कुल कांड करत कहाँ से कह पैबू? तब हम सोची कि ललकी के कैसे कानो कान खबर होई गयल। को भतार काटियो, का हम जानत रहनी कि कलुआ जाए के कह दे? कलुआ से हम तो बतावलो हो ना रहनी है। चाहे तहार लोगन आपस में मर कटी जा, चाहे लड़ा, चाहे झगड़ा, जब तक तहार लोगन के हम सजा ना देवाए देब, तब तक हम चैन से बैठब नाय। नहीं तहार लोगन पता न कानी का कानी का करबू ये गाय में। इहे मोटकनवा, इहे मोटकनवा अपने मन का बहा फट्टी होई गइल बा। रुक जो ललकी, बनवरिया के लगे फोन मिलाई का, एकर कुल कारनामा बताई। अरे हमारे अम्मा, हम तोहरे गोड़वा पे छानी छानी गिरत बाटी, हमें माफ कर दे, हमरे झिनकुआ पापा के फोन मत करे अम्मा, माफ कर दे अम्मा, गलती हो गई, आज के बाद ऐसन गलती ना करब अम्मा। ई तो दखिनहिया हमें भड़कौले रहली, तब हम ऐसन काम करे खातिर तैयार भयल रहनी। का रे मोटकनवा भैंसियो भतार काटो, तुहे केहू कह दे चढ़ाई के, त तू केहू के जान लेवे पहुंच जाबू? केहू पेड़े पे चढ़ाई के तोहर गोड़ पकड़ के खींच ले, तू काम करे खातिर तैयार हो जाबू? अरे हमारी अम्मा, बस एक दाई माफ कर दे हमारी अम्मा, आज के बाद हम ऐसन कौनो गलती ना करब, ऐसन बारे में हम सोचबे ना करब अम्मा। पिघले त नहीं अम्मा, हमार पिघले न, तू ही तेकटी हमार पड़ोसी अगर आइली ना होतू तो आज तो जान ला हम मरिए गइल होइत। तू हमरे खातिर भगवान बन के अइलू अम्मा। ई तो मोटकी भैंसिया के अंदर उ कलाकारी कूट कूट के भरल बा, एकरे अंदर कौनो कला खोजे के ना बा, कौन रूप आपन कहाँ देखाई देई। अरे ई देवी है, नौ देवी के रूप धारण कइले ले समय अइली अइली पे काली, दुर्गा, भवानी कुल बन जाले। अब हम का करी, लावा ललकिया गोड़वा पे गिर के हम माफिया मांगी लेई, नहीं ते अपन हिस्सा बखरवा दूसरे के दई देई। अब एतना भड़क गइली बाय। अरे हमार ललको जिज्जी, हम तोहरे गोड़वा पे गिरत बाटी, हमें माफ कर दे, गलती होई गल, देखा कान पकड़त बाटी, आज के बाद ऐसन कौनो गलती ना करब। तहार लोगन इतनी बड़ी गलती करे बाटा, माफी लायक हइये ना, तहार लोगन के सीधा सजा मिली। अब तहार लोगन जाबा थाने में, आ खाया वही जेली में 52 व्यंजन का साग सब्जी पूरी पकाए देसी, वही छाने और पकाया, पीसे और कूटिया। अरे हमारे अम्मा हो, बचा ला हमारे अम्मा। एक दाई ललकी हमार बाती मानी जो, एक दाई माफ कई के देखो, केतनो ना गाँव घर का बाटिन, बड़ी बेइज्जती बदनामी होई। ठीक है हमारे अम्मा, तू कहती हो हमारे अम्मा, तोहरे वजह से हमार जान बच गया ना, तब माफ कर देते हैं, माफ करी तना यहाँ लोगन के। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, दोस्तों, हमारी वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा और हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।